आज सोए के उठेन 8 बजे, बड़ा देर होइ गवा। लेकिन कौनो बात नहीं, अब तो घरे लेटरिन बन गवा। पहले लेटरिन नाहीं बना रहा तो लोटा लेके जाए के पड़त रहा। अब ना जाए के पड़े, घरे बन गवा, ना दिक्कत है, चाहे जे बजे सोए के उठो। लाओ जाई जल्दी पहले लेटरिन कर आई, तब आई तो कुछ करी। हाली से नहीं लेटरिन में चले जाए, नहीं कोई और चला जाए, हाली घुस जाए तो निकरी ना कोई हाली। लेटरिन में तो कोई ना है, लाओ हाली से नहीं घुस जाई। लेटरिन का दरवाजा बंद कइली, नहीं कोई आइ जाई। जल्दी जल्दी जाई लेटरिन करे, बहुत कस के पेट पिरात है आज। ओहो, ई लेटरिन में के घुसा है पहले से? अरे सासू अम्मा, जल्दी निकलो, हमार बहुत कस के पेट पिरात है। अरे पेट तो साफ कइ ले दे, वैसे कैसे निकल आई? अरे भाभी, वहाँ से इधर जल्दी आवा, लेटरिन करे जाए तो बहुत कस के पेट पिरात है। चुप रहा बबुआ, अभी सासू अम्मा लेटरिन में घुसी, पहले हमार नंबर है तब तू जाए बाद में। अरे नाही भाभी, पेटवा बहुत कस के गुड़ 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 होत है। अरे कलुआ, भाग रे, लेटरिन करे जाइत है। बाबूजी, यहाँ तो पहले से नंबर लगा है, अभी कहाँ तोहार नंबर आई? भाभी देखो, पहले से गेट छकाए खड़ी ही। अरे हमार पेट बहुत कस के खराब है, पुरनिया मनई को हम थाम न पइबे, हम नाहीं जाने थे कुछ कच्ची उच्ची खराब हो जाई। अरे सब लोग यहाँ का करे खड़ा हो? अरे भौजी, तुहू आइ गयो, पहले से इतना नंबर लगा है, तुहू नंबर लगाए दियो। नंबर? केतका नंबर है कलुआ? अरे भौजी, बहुत कस के लेटरिन लगा है, नंबर लगा है, हम का करी? बहुत तेजी से लेटरिन लगा है, अम्मा निकलते ही नहीं घुसरी ही। अभी भौजी तो गेटवे पकड़े खड़ी ही। अरे देवरानी जी, हमें पहले जाए दे, हमारे बहुत कस के गैस बना है, बहुत कस के पेटवा पिरात है। चुपचाप खड़ी रहो जहाँ खड़ी हो, हम बहुत देर से आए, सबसे पहले हम आए हैं, सबसे पहले हम जाब। अरे देवरानी जी, बहुत कस के पेटवा गुड़गुड़ात है। बहुत ना था बना रे अम्मा, जल्दी निकलो लेटरिन में से, बहुत जल्दी, जल्दी निकलो। बहुत कस के पेट पिरात है, जल्दी निकलो अम्मा, बहुत कस के गैस बनाया है। अरे सासू अम्मा, जल्दी निकलो, बहुत कस के पेटवा गुड़गुड़ात है। अरे ये मेहरिया, ई तो पेट नहीं साफ करे दिए थी, जल्दी से निकलो, निकलो चिल्लात ही। लागत है कि दो लेटरिन यहाँ घर में बनवाए पड़ी, एक में नाहीं टाल बटी, हमें से के लंबा परिवार है, देखो लाइन लगा है। पेट नहीं साफ करे दिए थी जल्दी से। अरे बाप रे बाप, हाली से नहीं लाओ बंद कली दरवाजवा। देखो सासू अम्मा, हम सबसे पहले आए हैं, नंबर लगाए, और बड़की जेठानी आई तुरंते घुस गई जल्दी से। बताओ हम कब से नहीं लाइन लगाए हैं। अरे अच्छा निकल जाए दो बे, निकली तब जाओ। चल रे कलुआ, लोटा लेके चल, खेते में हग गए, हियाँ तो हग गए खतिन लाइन लगा है। अरे बाप रे बाप, बहुत कस के गैस निकल गवा। कलुआ, कितना कस के गैस निकाली, सब बदबू फैला दी, बा, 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 बा। तो कलुआ दादा, इतना कस के गैस मारिस, चल भाग कलुआ। भौजी, पहले हमें जाए दो, देखो हम छोटन गैस निकलत है, अबे कहूँ हमरे हगसियो निकल जाए तब का करबो, धुन धोइबो। भागिन जाओ थाने से नी। हम अभी आने कब्बे लाइन लगाए हैं, ये जनी पहले से घुस गई हैं। हमें जाए ना दी नहीं, अब हम जावे। जाई भैया कहूँ लोटा लेके बाहरे हग के आई, हियाँ भौजी लोगन के नंबर लगा है, जाई बाहरे लोटा लेके हग आई। ऐसन है देवरानी, ये बूढ़ा तो कहत नाहीं है दूसरे लेटरिन बनवाए दी, इतना लंबा परिवार है, एक कई लेटरिन बना है, हम लोग का दिक्कत पड़े लागत है, एक मनई अंदर रहत है तो दूसर मनई इंतजार को, तब तक लंबी लाइन लगा रहत है। बताओ कोई के जल्दी अगर पेट पिराए लागे तो कोई कहाँ जाए भाग के? अब ऐसन करो, बूढ़ा तो मनिहै ना, अब बूढ़ा के खाना में जमाल गोटा में रह दियो, खाना दियो जैसे। अब वो लेटरिन भगिहैं, अब हम सब आए के जल्दी से लेटरिन में छकाए ले, कोई निकर ही ना कोई, तब बूढ़ा लेटरिन बनोइहैं। हाँ जेठानी जी, तो बहुत बढ़िया बतायो, सही कहे, आज इनके खाना में जमाल गोटा में रह गया, भगिहैं लेटरिन कहीं। अरे दादा रे दादा, बहुत कस के पेटवा पिरात है। अरे दादा, दौड़ो जाई लेटरिन के कया है हाली से। अरे कौन लेटरिन में घुसर आ रही हाली से पल्ला खोल। अरे ई पहले से कौन घुसर गई लेटरिन में? अरे खोल रे पल्लवा, बहुत कस के पेटवा पिरात है, खोल जल्दी, कौन लेटरिन में घुसरी? अरे सासू अम्मा, पेट तो खाली कर ले दियो। अरे बाप रे बाप, इतना कस के पेट पिरात है, लागत है कि अब हमें दूसर लेटरिन बनवाही के पड़ी, एक लेटरिन से काम न चली। ए कलुआ, कलुआ रे, ए कलुआ। का हुआ अम्मा, का करे बुलावत ही हमें? अरे कलुआ, चला जा मिस्त्री बुलाए लेके आओ, आज ही लेटरिन बनवाओ, एक लेटरिन से काम नहीं चलत है, इतना बुरा पेट पिरात है हमार। और कह नहीं कहीं लेटरिन में घुसरा है, निकलत नहीं है, बहुत वैसे पेट पिरात है, जा जल्दी से ही लेटरिन बनवाओ दूसर, एक के लेटरिन में चली काम, इतना लंबा परिवार है, दो लेटरिन जरूरी है। सासू अम्मा तो एकदम से जान खाए ही, लेटरिन नाई करे दिए थी। अरे बहुरिया नहीं कही, कब से पेट पिरात है इतना बुरा। जब सासू अम्मा कही थे कि दुई लेटरिन बनवाए दे, तब कहती ना बनवाइबे। आज जब तोहरे लागा कस के ना, तब दूसर लेटरिन बनवाए के व्यवस्था कइ लियो। हमरे सबके इतना लंबी लाइन लगा रहत रहा, तब नाई सोचत रही, कहत रही एक्के लाइन में, एक्के लेटरिन में सबके निबह जाई। अब आज दुई लेटरिन बनाए के सोचियो। हाँ बहू, तू तो ठीक है कहत रहे, अगर तोहार बतिया मान लेते तो आज लंबी लाइन न लगावे पड़त। चलो ठीक है, दूसरी लेटरिन बन जाई। ला बहिनी, पल्ला बंद के कहा ली हग ली, बहुत कस के लेटरिन लाग है। पता नहीं कैसे जेकरे लेटरिन नहीं बना है, जे कैसे जात है डब्बा लेके दौड़ते। हमरे तो इतना बुरा लेटरिन लाग रहा है कि अब का कही, थाम ही नहीं पावत रहेन। लेकिन कहा जल्दी से नहीं पल्ला खोलिस पतोहिया हमार।